भैया लोग, जय राम जी की। आज रक्षाबंधन हुआ है, अब्बे बहिन लोग आवत हुइहैं पैसा लूटे। तो भैया, आप सबका रक्षाबंधन के बहुत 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 शुभकामनाएं। और काव कही, मने अब्बे आवत हुइहैं, तो चलो ठीक है यार। कई दिन होइ गए यार, मिठाई उठाई नाई खाए रहन। चलो यही बहाने मिठाई उठाई खाए का मिल जाई। तब तक उठी, हमहू तैयार वैयार होइ जाई, मुँह धोए ली नीक के। मने उठबा कि पउड़ा रहबा हो? बहिनी जी आई गई है, काका किहाँ गई बान्है। तैयार होइके बैठा तो है, तोरे देखात नाई का मोटकी? अरे यार, आई गई तो एक काम करो ना, और हमरे जेबिया मा, परसिया मा रखा होई, परसिया मा से बाकी रुपया निकाल के अंते धइ दियो, खाली 10 रुपया छोड़ो वहाँ। ई का, खाली 10 रुपया धरबो, बाकी कुल दइ देबो बहिनी जी का का? अरे मूरख औरत, 10 रुपया परसवा मा धरे रहो, वह निकाल के दिया, तुमने जाने कि परसवा मा 10 रुपया है, बाकी कुल लुकवाए दियो, जानियो? हाँ? जाओ भले मनई, तोहरे शरम आवे का चाही, धस जाए का चाही। यह जुग जमाना मा केवल 10 रुपया केउ दियत है? मतलब समझे नाही, केउ 10 रुपया नाही दियत है, मतलब 5 रुपया दियत है। 10 5 नाही, आजकल के जुग जमाना महिया ना 2100, 5100 रुपया सब दियत है। तोहरे के नाही केउ निकट्ठू नाही बाटे, जे गए गुजरा रहत है ना, तेउ 500 रुपया तो दइन दियत है। बस यह जाने का रहा हम्मे दोस्त, यह जाने का रहा। यानी तू पैसवा ढेर पावत हो और हमरे पेट्रोलो का दाम नाही देत हो। लइके हम जाई थे पेट्रोल लगाए के, अब्बे रखियो वहीं का खरीदे का रही, पैसा हमार भट्ठा बैठा था और वापस तू कुछ देतियो नाही। अब हम समझन तोहार। देखो झिनकू की मम्मी, जितना हमार भर्ती लागे उतना तो हमार वापस कर दिया करो। मने ई बताओ, तू राखी बांधवावे जात हो कि हमरे नैहरवा की राखी बेचे जात हो? भैया नमस्ते, भौजी नमस्ते। ओहो, बहिनी जी आइ गयू। अरे बड़े सवेरे आइ गयू, कब चलिउ रहा? भौजी, हम 4 बजे उठेन है, सब्जी भात बनायन, ओकरे बाद तैयार होइके 7 बजे वाला बसा पकड़ लिहन। देखो 9 बजे तक आइ गयन भौजी। और पहुना हुना कैसन है? भौजी सब बढ़िया है। मामा नमस्ते, मामी नमस्ते। सारे ते मा इतना लंबा वाला कवन मात्रा होए रे? तब मामा हम ते का पकड़ के खींच दी थे कुछ दूर तलक। अरे तै कलुआ से कम थोड़े होबे। मामा हम कलुआ से बहुत कम बाटी, कलुआ ढेर करिया है, हम थोर करिया है। भैया, और का हाल चाल? मामी एक दाई और लियो। अरे बड़ा मजा आवत है तोका पप्पी महिया। नाही मामा, नाही। जाने हो, हमरे घरा छोट भरे का एक ठो कुकुर है, उ सुबहिया सुबहिया आए के हमार मुँह चाट लियत है, तो हम्मे उहे फीलिंग आवा जब मामी चुम्मा वाली हूँ। आय, भक तेरी के, हम तो मारे मुँह का इनके पप्पी लियइत है, अब इन्हें कुकुरे के याद आवत है। दीदी पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो। और बताओ सुखे भैया, का हाल चाल है? दीदी सब बहुत बढ़िया बाटे। और भौजाई के का हाल चाल है? दीदी वनहू बहुत बढ़िया बाटी, खाना वाना बनावत ही। बहुत बढ़िया किहो सुखे भैया, चला आयो। यही दोनों जने के बांध दियइत है, नाही तो अब्बे भद्दरा होइ जाई। हाँ बहिनी, दोनों जने के बांध दियो, नाही तो दोनों जने जवन मेर है ना कि तू आए हियो, कब तुराए जाए कौनो पता नाही है। हे भौजी हे, मजाक न करो, इहे तोहार आदत नाही नीक लागत है। खीस निपोरे, हे मजक्का एन्हे सूझत है हरदम। काव मजक्का सूझत है, काव तुही बताई दियो, हमसे ज्यादा मोहात हो अपने बहिनी का कि नाई मोहात हो? बिल्कुल मोहाइत है, सभे मोहात है अपने बहिन का सबसे ज्यादा, तोहरे भइयो तुहे मोहात होइहैं। तब ये महा चिढ़त काव हौ, यह तो कहित है मोहात हौ। भौजी चिंता ना करो, अब्बे रखिया बांध के चली जाइत है, ओकरे बाद जतना हमरे गांव भरे में भाई है, सबके प्यार तुहे मिले। अच्छा हे बच्ची, चली अबही हम्मे और गउँवा मा बन्हावे का है, आई ही सब दीदी लोग बन्हिहैं। और हे निरहू भैया, हमरो संती पैसा बच्ची का दई दिहो, कंजूसी नाई हुए का चाही। अरे सुन हे सुखवा, सुन, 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 पैसा दई के जाए आपन संती, पैसा दे। कंजूस हमें बोलत है और निबका अपना जात है। अरे जाओ सुखे भैया, पैसा हमें नाही चाहिए, आशीर्वाद दिहे रहो, तोहरे सबके जिंदगी बना रहे। हाँ, तो आशीर्वाद हमहू दियब, तुमसे तो लइ लियब हम, जवन तू धरे होबो। अरे जिज्जी, दुलहिन कब आई? भौजी नहीं के, कब आई है तू? चुप्पे चुप्पे खड़ी हो, बोलतौ नाई हियो। अरे बहिनी जी, हम सोचेन ई तोहरे और बड़े जने के बीचे मा के जाए बोले, यही के मारा हम चुप मारे खड़ी रहेन, दोनों जने के चलत रहा आपन। भौजी लोग नहीं के, आज तोहरे लोग के बहुत मजक्का सूझत है। देखो, देखो, आज सुखिया भैया एकदम चुप है। आज मौन बरत है का? इनके लागत है इनके सबके आज मौन बरत है। नाई, मौन बरत ना तो नाई है, लेकिन आज तोहरे सबके आज चली चलाई है, जवन पाओ तवन कहि लियो, कुछु नाई बोले का है हमरे सबका। ओकरे बाद फिर बताइब हम, टेंशन न लियो भौजाई लोग। नाही सुखे भैया, जवन करे का हुए आजै होई जाए, जवन। ठीक है दीदी, हम चलित है ना, और रहे का तो रहबे करबो आज। भैया, रहे का काव कही, आज भैंस नकचान है, ठीक है, अब्बे तब लाग है, जान लियो, आवे भरे का नाई रहा, लेकिन रखौनी ना हुअत ना, तो हम आइत ना। और तोहरे जीजा जवन है, जीजा का तो अपने जनते है। बड़की जिज्जी, ई बताओ, कै बजे जाबो हुआँ भैया हियाँ? बस इहे सोचत रहेन कि बहिनी जी आए जाए, बांध वांध लिए, ओकरे बाद तब जाई। हे जिज्जी, अब की हम चल नाही पाइब ना, अब की हमार रखौनिया ई लिहे जाओ, बांध दिहो, अगले साल हम चलबे। देखो, तोहार संती लई जाब बांधे तो, लेकिन जवन मिली तवन अधियाए लियब। अरे हमार जिज्जी तो कुल धइली हो। अब हे ललकी, तै चलबे कि तहू न चलबे? नाही जिज्जी, हम तो चलबे करबे, तोहार पुछिया छोड़ दियब जिंदगी में, न सोचो। हमहू चलबे मामा हियाँ। चलत तो है, लेकिन साइकिली में चद्दर ना बांधब। हाँ तो जान लियो, गड्ढा आई तो कूदे का नाही चाही। यहाँ से तो चला जा कुदावत, लेकिन वहाँ से सोचे का पड़ी कि कौनी लंग टिकाए के बैठी। अच्छा तो हे जिज्जी, हम जाई थे फटाक से ती, हमें कुल सर सामान धरे का है, सर सामान धई ली। अब बहिनी जी होए सकत है कि सझवा ले आवे, कि यही जुनिया आवे। का करी, हमरे तो एक्को समझे में नाही आवत है। तोहरे बच्ची आवत ही भिनौखवे, बांध के चली जात ही, अब हमरे एक जनी कुल निपटाए के सझैया आवत ही। ललका पैसा हमरे है नाही। बड़े जने 100 रुपया धरे है और 50 रुपया एक धरे है, यतने रुपया धरे है। जेमा जान लियो 50 रुपया अब बहिनी जी का दे दिए का है। हे, तो तोहरे 100 बची, 100 रुपया में तो आधो किलो मिठाई नाही आई। हमरे सब काव खाब, काव लई जाबो तू? तो मिठाई का करे खरीदी, जवन बहिनी जी डिब्बा लइके आए ही लड्डुइया, उहे लइके चला जाए। नाही, हम लौट के आए तो खाबे। काहे, मामा किहाँ चलत है, तब नाई खाए का पइबे रे? वह नाई खाब, वह मिठैया रही जवन तोहरे सब लइके जाबो, और तोहरे सब उहे लइके जाबो, जवन सबसे सस्ती वाली मिली, जानो, जवन में चिनिया भरा रहा था। का रे करेठवा, हमरे भैया लोग तो कहियो नाई कहिन कि खराब है मिठैया, एमा चीनी भरा है। कहियो तो नाही कहिन, लेकिन कहियो खातो नाई देखेन है। तोहरे सब जवन मिठैया लइके जात हो, ओका खात कहियो नाई देखेन है। ए, त करेठवा दहिजरा के पूते पुअल खुअल थी हमरे नैहरे का।